बहुत टाइम बर्बाद होइ गवा बाटे। अब की कौनो न कौनो मेर से ना करोड़पति बने क है तो बने क है आईपीएल में हियाँ। बढ़िया बताओ, 4 साल से ना ट्राई करित बा ससुरा, आए आए चला जात है। ऐसा लागत है करोड़ों रुपया हथवा में आए, ओकरे बाद छटक के चला गवा। लेकिन अब की फेविकोल लगा के रखब हथवा में भाई, जाए नाई देब, अब की जीतब चाहे जैसे। तो भैया बाबू बहिनी, हमार करोड़पति बने के सपना पूरा कैसे होत है, आओ जाना जात है। वीडियो अगर जो अच्छा लगे तो कमेंट करके बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे का ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी होई, वहू का दबाई दिया जाए ताकि नया वीडियो आप सबसे पहले देखो। अरे का गो मैया, जब से आए बाटे तब से देखी मोबाइलिया मैया लगा बाटे, वैसन का बनावत बिगाड़त बाटे? मने पानी दानी पी लेतो, खाना पीना खाई लेतो, आराम करतो, फिर ओकरे बाद चलौते ना मोबाइल। अरे ऐसन का मिलत बाटे तुहा कि खाली खाली चौबीसों घंटा मोबाइल में घुसरा रहत हो? हमें तो ऐसा लागत बाटे तहार बियाहवा ना हमरे बिटियावा से ना होए बाटे, ई तोरे मोबाइलिया से ना होए बाटे, जौन जीव प्राण माने बाटे ओका एकदम से ना चपकाए घूमत एकदम आँखिया से ना सटाए। अरे अम्मा, तू का जानो भाई हम मोबाइलिया महिया काव करित बाय? अरे करोड़पति बन जाब करोड़पति, और जब हम करोड़पति बन जाब तो जब हमरे पास पैसा आई तो वह पैसा महिया तोहर बिटिया तो ऐसो आराम करी। अरे जौन मर्जी कही तौन खरीदे, जहाँ मर्जी कही तहाँ दिहे, जौन मर्जी कही तौन शॉपिंग कई के लेके आए खरीद के, क्यों कुछ बोले वाला रही? अरे करोड़ों रुपया रही अपने पास, करोड़ों रुपया, समझू पैसा से ना इनका तौल देबे। अब लगा बाटी वही चक्कर में ना कि करोड़ों रुपया आई जाए। अरे कैसे तू करोड़ रुपया जीत जाबो? मोबाइलिया से ना के करोड़ रुपया जीतत है? मने हमहू का तनी से बताओ एका तो तू, तब जानी बहुत तू करोड़ रुपया जीते वाला बाटे, करोड़पति बन जाबो। तू खाली खाल लंबी लंबी फेंको और कुछ करे धरे के ना कहो, कमाहू दमाहू नाई चला जातो बाहरे कि हाँ कमाए दमाए चला जाए। अरे सासू अम्मा हमार बूढ़ा, तुहे अब कौन मेर समझाई? अब सुनो अच्छा, हम बताई, करोड़पति बने का सबसे आसान तरीका है। आईपीएल का मैच चलत है, अब क्रिकेट माने तू समझते नहीं होबू। अरे आईपीएल का मैच चलत है, ओमे आपन टीम बनाओ, 60 रुपया दिए के पड़त है। अगर जो तहार टीम सबसे बढ़िया लाग गवा, नंबर 1 पर तू आई गयो, तो 3 करोड़ रुपया मिली तुमका, 3 करोड़ रुपया। अब बताओ, अगर जो हम 3 करोड़ जीत गए तो काव काव नाई पूरा हो सकत है? अरे गाड़ी, बंगला, नौकर चाकर सब कुछ तोहरे बिटिया के आगे पीछे लगी रही है बूढ़ा, सब कुछ तोहरे बिटिया के आगे पीछे। अब बताओ, ई कुल चीज केका नाई चाहत है? अगर जो इतना मेहनत हमी या नहीं खत्ती करित बाय, तो तोहरे लोग का हक नाई बनत है कि हमार सपोर्ट करो। अरे हाँ, हाँ, बिना हके कहीं आई, आपन पूरा चीज बिक्खे गहना गुरिया तुहे दे दे बाटे कि हाँ लेके जाए कहीं बेच के आपन करोड़पति बनो। अरे अम्मा, तुमसे का बताई हम, जवन शादी बियाहे में यहाँ कुलिये पाए रहन गहना गुरिया हम, पूरा नहीं का दे देन बाटे कि हाँ लेके जाए करोड़पति बनो, और जब बन जाए तो हम एकर डबल खरीद के दे दिहो। अरे तो तहू ना यार पागल बाटे एकदम से ना। अरे करोड़पति बने में यहाँ देर नहीं लागी। अरे तीन चक्कर तो एकदम से ना रुपया हमसे छुई के चला गए, छुई के। जैसे कहा था ना कि छुई ले आए के चला गए वापस लौट के, वही नियर चला गया है। आवत देर नाई है, एक बात एका ते ध्यान रख ले, दहिया आई के 3 करोड़ रुपया ना, तो का गहना में तौल देब एकदम से ना, तोरे ऐसन कौनो शरीरिया नहीं दिखाई कि जोनी ओरिन गहना ना दिखाए, गहना। गौवा 50 मेहरारू देख के तुसे जरिए मर गई है एकदम से ना, एका जान ले। अरे हाँ, हाँ, चलो रहाई दियो, बहुत ज्यादा फेंको ना तू। जवन कहे बाटे ना, पहले वका कह के दिखाओ, तोरे इतना हिम्मत हुए तो। जहिया जीत गयो 3 करोड़ रुपया ना, सही में बताइत बाटे, तुम्हें अपने कपारे बैठक ना रखन कपारे पहिया, तो कहो कवही लागे। अरे ये माई, वका ते तो भूल जा। अरे गौवा महिया ई, पता नहीं कितना कितना जने कर्जा लेके खेत बेच डारे हैं अपने ही करोड़पति बने के चक्कर में, और ये तो वहीं तक हमार गहने गुरिया बेचे बाटे। देखो काव काव बेचत हैं करोड़पति बने के चक्कर में यहाँ। अरे यार, ते पागल होइ गया बाटे एकदम से ना, काहे के टेंशन लेत बाटे? अब की सलिया अगर जो ना आई 1 करोड़ रुपया ना, तो वही लायक कसम से बताई था, मोबाइलिया छुअब नहीं हम, इहो जान लेते हैं। अब की हमें पूरा उम्मीद है, हमरे सपना में आया ना जाते 3 करोड़ रुपया, 3 करोड़ रुपया। ये का जान ले, अब की तो पक्का है, एकदम 100% आई पैसा। अरे ए गवैया, ए गवैया, सुनो ना, तनी सा ई जौन करोड़पति बने वाला बाटे, हमरे कलुओ के बप्पो कहिया बताइ दियो तनी सा। ओनहु जान वान जाते, आपन घर ही में रही रहत हैं, आपन कुछ करे वरे जाते वाते नहीं। मने लाग जाए अगर जो कहूँ बन बन के करोड़पति, तो अपनहु सबके परिवार खुश खुश रही। ये नहीं देखो, खेपड़ी अस मुँह लइके आए बाटी करोड़पति बने। अरे बड़े बड़े गहा गए, गदहवा कहे कितना पानी। यह देखो गवैया कहिया 4 साल से खेलत बाटे, गहना गुरिया पूरा बेच डारे हैं, अबहीं तक के बने नाई बाटे। और चली बाटे हमरे बेटवा कहिया परिकावे। अगर जो हमार बेटवा खेले लाग तो होए, जान जाओ तुम्हें हम हुरमतिया धार बिगाड़ देब हम। अरे भाभी, एमे जाने का काव बाटे? आय, जाने का काव बाटे? आपन ड्रीम इलेवन नाव से ना एक ठो ऐप बाटे, ओका डाउनलोड करो खट दनी। ऊपर सबसे पहले अगर जो मैच खेला चाहो, फुटबॉल खेला चाहो, कबड्डी खेला चाहो, जौन मर्जी का तौन खेला चाहो, ऊपर रहा था वही पे दबाओ, 11 प्लेयर आपन बढ़िया बढ़िया चुन लियो, ओकरे बाद पैसा कटाई दियो, मैच तहार लाग गवा। 15 मिनट बाकी है, चेक कर लियो कि जेका जेका लिए हो सब खेलत है कि नाहीं खेलत है। ओकरे बाद अगर जो किस्मत उस्मत तहार सही रहा तो पक्का 3 करोड़ रुपया जीते से केउ रोक नाहीं सकत है कब्बो। अरे भौजी, नहीं का हमरे बेटवा कहिया ई कुल खेले वेले कहियो ना। मने बताओ के गहना गुरिया रखे बाटे कि चलो ओका बेचब, जौन खेत दुआर बाटा बचा बाटे, ओहो कुल चलब लइके हम ना बेचब बेचब, ये करोड़पति बने के चक्कर में हिया। समझ पाए बाटे? हमरे बेटवा कहिया ना परकाई उरकाई, समझ जाइयो। अरे अम्मा, तुहू पता नाहीं कानी का डरावा करत बाटे। जौन दिन गहिया बन गए करोड़पति ना, वही दिन अपन माथा पकड़ कर रोइयो कि हाँ, हमहू अपने बेटवा कहिया कहे होत खेले कहिया, तो कितना बढ़िया रहा। आज ये गरीबी में ये जिंदगी ना काटे पड़ता है। अरे मान लियो अगर जब बन गए करोड़पति, अपनहू सब अच्छे से ना ऐसो आराम से ना जिंदगी जिया जाई, लेकिन तू खाली खाल हर चीजिया महिया ओढ़र बनत हो। देखो भौजी नहीं के, हम चाहे अमीरी महिया जी पाई, चाहे ऐसो आराम से ना जी पाई, हम्मे करोड़पति बने कहिया चस्का नाहीं बाटे। अरे गवहिया के अपन घर दुआर बाटे, खेत बारी बाटे, 2-4 बीघा बेच दिए तब कौनो दिक्कत परेशानी नाहीं होई। अरे अपने 5-6 बिगल्ली खेत बाटे, वो चलो हम बेच देबे तो हमार लड़के बच्चे खइहें पीहें खाओ। चाहे धरती यहर से वहर होइ जाए, लेकिन तो हम अपने बेटवा कहिया एकर आदत ना लागे देबे, एका जान लियो तू। अरे नून रोटी घरा खाई लेई, लेकिन ठीक बाटे, लेकिन ई सट्टेबाजी महिया हम ना आवे देबे। एक बात तो एका अपने दिमाग में बैठाई लियो तू, और अगर जो कब्बो नाव जिक्र कई दियो ये चीज कहिया ओकरे सामने, तो तू जानू तहार काम जानी। तो भैया बाबू बहिनी, आप लोग से हम हाथ जोड़ के विनती करी थे कि ड्रीम फिल्म 11 के चक्कर महिया ना पड़े ओड़े, आपन परिवार, आपन घर परिवार देखो। आप स्वयं सोचो, आप कितने दिन से ड्रीम 11 खेलत बाटे, कै साल होइ गए? हमें 4 से 5 साल होइ गए बाटे, कम से कम 25-30 हजार रुपया हार चुका बाटी, लेकिन आज तक उम्मीद नाहीं देखान कि हाँ जीत जाबे। आप खुद सोचो, आप कै साल से खेलत हो, आप कितना हार चुका हो, ओकरे बाद डिसीजन लियो कि हमें खेले के चाही कि नाहीं खेले के चाही। तो भैया बाबू बहिनी, अगर आपका भी खेले के ड्रीम 11 और बने का है करोड़पति, आपन सपना पूरा करे के है, तो यूट्यूब पर ड्रीम 11 के बारे में बहुत जानकारी दिया हुआ है और ड्रीम 11 का लिंक डिस्क्रिप्शन में दिया हुआ है। अगर जो डाउनलोड करे के है तो जाके डाउनलोड कर सका जाता है। आज की वीडियो बस यहीं तक का। अगर जो वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जो बेल आइकन घंटी हुई वोका प्रेस कर लिया जाए, ताकि आने वाली नई वीडियो आपके पास सबसे पहले पहुंचे। जय हिंद, जय भारत।